क्या फंसा था? लगता है वो भी हाथ से निकल गया। यार, इतना टाइम हो गया, अभी तक आया नहीं। हे भगवान, मुझे तो लगता है ये आएगा ही नहीं। कब आएगा? और हो? काहे रिसियानी हो? तुम इतना लेट क्या कर रहे थे? अरे, खेल रहे थे थोड़ा सा गोली, वही। गोली खेल रहे थे? हाँ। मैं तो तुमको बोली थी ना, मुझे अर्जेंट कुछ पैसे चाहिए। पैसा चाहिए? याद नहीं है? अच्छा, अच्छा, याद है, याद है। अच्छा, तुमको तो कुछ भी याद नहीं रहता है। अच्छा, ई बतावा, काहे के तोको पैसा चाहिए? अरे, वो कुछ अर्जेंट, मतलब, वो मोबाइल लेने के लिए। मोबाइल लेने के लिए? हाँ। हम तोसे कितना बार कहे कि हमरे बउआ भैंस बेचे नाही है, अगर बेच देइहैं, पैसवा ला के तोहका दे देबे, बढ़िया मोबाइल तोहका खरीदब। मतलब, बाबूजी पैसा नहीं देंगे तो तुम मुझे मोबाइल नहीं दोगे? मैं मोबाइल नहीं चलाऊंगी? ये कौन सी बात हुई? अरे रिसिया जिन, तोहरे खातिर बढ़िया मोबाइल खरीदब। मुझे आज ही चाहिए था। अरे तनी से धीरज रखा, हमरे बाबू भैंसे बेचे हैं, पैसवा ला के तोहका दे देबे, वही के बढ़िया मनपसंद मोबाइल लिहू। नहीं, मुझे आज ही चाहिए। तुम आज ही करो ना कहीं से भी, बाबूजी नहीं देते तो चोरी कर लो। बाबूजी के पास तो होगा ही ना। चोरी कर ले। हाँ। पहले हमार बतिया सुना, कुछ दिन और सबर रख ले। हमरे बाबू जब भैंसे बेचे हैं, 13-14 हजार मिली। 13-14 हजार? 13-14 हजार की कहाँ मोबाइल? मुझे तो 30 हजार की मोबाइल चाहिए। 30 हजार हमको चाहिए। 30 हजार? हाँ। अरे। ए, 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 यार, 30 हजार बोली, तुमको तो चक्कर आने लगा। तुम क्या मुझसे प्यार करोगे? हटो, जाने दो, रहने दो, तुमसे नहीं हो पाएगा। इतना हाई फाई रेट बतावत ही है। Hi fi rate? हाँ। तुम मुझसे प्यार करते हो कि नहीं? करी थी। तो 30 हजार क्या है? कुछ भी नहीं है मेरे लिए, तो तुम कुछ भी कर सकते हो। तो बाबूजी का बैंक जो रखते, मतलब लॉकर है ना, उसमें से चोरी कर लो। चोरी कर ले? और तुम्हारे माँ का भी जेवर होगा ना, वो सब चुरा लो। अच्छा, तो इतना लात खाई थी, तो ये सब करवा के हमका और लात खियाबू। तुम लात भी खाते हो क्या? नहीं, मुझे तो जूता लगा पड़ा था, जूता। मुझे तो लगा तुम हीरो हो, वो जूता चप्पल भी पड़ता है। चलो वो सब, अब प्यार किए हो तो उतना तो सही सकते हो ना, जूता चप्पल। लेकिन इतना मांगत किया है, इतना जिन मांगे ना, तो हमरे बाबू हमका डंडा मार के भगा देंगे घरे। अच्छा तो जान चली। कहाँ चली? घरे। घरे का करे? फिर का करी मैं? मतलब तू 30 हजार ना लेके अइबा? ना। हैं? 30 हजार कैसे ले आई पाऊ? हम 15 हजार ले पाऊ, 15-13 हजार तक कैसे? 15-13 हजार ना, तब जाए दा, जाए दा। 13 ओरह हजार ले ला। 13 हजार ना, हमके तो 30 हजार चाहिए। 30 हजार? हट यहाँ से। अरे रे रे, सुनो, सुनो, सुनो। ठीक है, ठीक है, रिसियात काहे हवा? अब का करी हो इसे? रतिया 30 हजार में। 15 का 14 हजार चल जाई। जब तब फिर चली। चली। ठीक है। जा। जात ही। अब तो बता देत ही, अगर हमरे बाबू बेचिहैं ना, जितना पैसवा आई ना, अगर जौन तनी मुनी माला ज्यादा से बेच लेहैं, हाँ, हाँ। तो ही पैसवा के दे देबे, तो तनी से 15-16 हजार तक ले लिहो। हाँ, ठीक है। जितना मतलब भैंस कीमती बिचाई, उतना पैसा तोका देबे। बाबू भैंस बेचे के कहे रहे ना आज, पता नहीं बेचिन उचिन कि नहीं बेचिन, पता नहीं कहाँ बाटे। चली देखी भैंसिया बिकी नहीं बिकी हमार। किसनवा? हाँ बाबू, आइए तो। बैठ, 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 बैठ। तू ही कहे जाते रहे। अरे तो तू हमका हेरते जाता, हम तो अरे भैंसिया बेचे रहे, काल ना पैसवा लियावे चला करे। तो बिक गए? बिक तो काल है, फिर भाई बेटवा हाथ में काल नहीं, कैसे दिमाग रहा, काल है भैंस लग गवा ना। अच्छा। पैसा याद देख कहे रहा। तो देहेस? हाँ, तो पैसवा दे भाई, ऐसा कर, पैसा ले तू। हाँ। कितना देहेस? पूरा देहेस। पूरा देहेस? हाँ, हला। ला, इनका पैसा पूरा बेटवा ले जा, धई दे। हाँ। अब भियान भैंस खरीदे हमका जाएगा। अच्छा। ठीक है? ठीक। ले जाएगा, धई दे जैसे। बेटवा का ले जा, तू धई दे, हाँ? चला, ठीक है, धई देते हैं। ठीक है। बाबू, हाँ। कितना रुपया है? का करना? का करना तू? कितना रुपया है? तू सारे ना। चल, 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 हट, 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 हट। ले जा, किसान सुधारे का। चला, ठीक है। ले जा, सदूरे सब धरे, अच्छा। ना, ये का हिफाजत से धर। हाँ, हिफाजत से धरा तू। ठीक है। हाँ, तू ले जा, धरा। ये का सदूरे के पैसा दिखावा नहीं, के बहुत हरामी भाई। नहीं, उन ना जान पे, टेंशन हाँ, ले जा, ले जा, धरा। अरे बाप रे। ई हमार बड़का बेटवा लायक बा, ई छोटका, अरे बाप रे, छोटका। छोटका तो ससुर जतना चिमिरखी बा ना, उतना ही खतरनाक बा। एकरे नजर अगर पैसा आए तो पैसा मिल नहीं सकत, बहुत ही खतरनाक बा। पता ना ससुर कहाँ ले जाके पैसा करत रहे। यही पर एक हम पैसा उसे देब ना, ये हमार बड़का बेटवा किसनवा यही लायक बा, यही के मालिक बनउबे करब। ओकर बियाह करब तब ओकर मालिक बनब, ओकर मेहरारू के। एक ससुर तो पैसा बिल्कुल बन जाई ना सकत भैया। ई ससुर उड़ाए के मारे फुर्सत करे रही। आ एकरे राम का जनी कितना एका खियाई जाए, दूध दही खियाई जाए, एकरे चिमिरखी आवत के दनवे न लागत बा, का जनी का जात ससुर। अरे बाप रे, ले जाए हम चले चले तो थक गए। अरे राम हो, पैसा व्यवस्था तो होई गवा। हमार जानू मोबाइल मांगत रही नई नई। हम अपने जानू का नईकी मोबाइल खरीद के कभी खुशी हो गई है। हाँ, चलाओ बाजी पैसा। चली बाबू कहेन पैसा रखे के, यहीं रख देता है। आई की बहन तो हिफाजत से रखी थी, चलते यहीं रख के आई की बहन रखी थी। पैसा तो एकदम कड़क बा। ये पैसा का अपने गर्लफ्रेंड का वो खरीदा मोबाइल बढ़िया से, खरीदा के बाद जाने खुशी हो गई। हे राम, चली। नहीं, नहीं देखा।